ए, होई गए, जब 3 महीना में कहा था, दई देइहैं। चुप रहा, बोला जिन, अबहीं तोरे घरे हो, तब पता लागत तोका। कितना रुपया लगाए है, हम पता है कुछ? इनका लेके जा, हम कुछ ना जानी। तू काहे लौट गया पनिया अम्मी? गई नइहरे। नइहरे? हाँ। बिना हमसे पूछेन? हम खुदा बहिया देन इनका। इहे दुआरे रहबू? का अम्मा, अभी बर्तन माज के तो आवत ही। बर्तन माज लेहे है, बस अब दिन बेकार यहाँ तोरा। अबे अउती नहीं, रच के आरामो न करी, करिहाँ पिराए लागत कि नाही? परवा के बाली। परवा के बाली। पर बाले का, दुआर मुहार सब बाहर का, तनिक चूल्हा बा, बर्तन धो लिया, तो आया, आया करिहाँ तोरा बैठ गया। चला। अबे तू अंगरियातिन है? बहुत जोर घाम बा, देखत यहाँ। गोरू लखा तो कोरे मरे, तो है, नहीं नेवरत गया है। चला अच्छा। चला अच्छा। खाए बार बर्तन खाई है, का करे बारे हमका लखी है। अम्मा, कोरवा लगा दे, बाल ली चरिवा। दिन भर करिहाँ तोरे बारे ना, नमक बोलाऊ तू। आ कोई बालक बारे कहत क्या अम्मा लगाए दे? अबहीं लगाए देब हम। जाए के बाला बाल के गोरू डारा, अब दूसर काम है करे के, इहे नहीं बा करे के। अकेले लगा के बाली? हाँ, जा बाला खाए बारे तो दुई दाई, चार दाई खात गया, एह तरह के शरीर गया है, अब कोई बाला बारे अम्मा अब लगाए दे। अबहीं लगाए देंगे अम्मा। जा बाला जा ढीला। ठीक है, जात ही। कहाँ चली है? का भा? अब फिर से जाती है बेटे पे? का करी अब, का भा? अब बाजारी करे पीटे के हो, का चल के पीटा? कितना काम करे का है, सब हमइन करी? खाए के बरत नहीं का तो सब हमइन खाए ली कि ना खाए ली? कितना खा लेत ही, पेटो तो खाई थी। तीसरा बार होइ गया कि तीन दाई खाऊ। अब टहल करे के बारे कहत गया कि चली हम करी, ओका चला पीटे बजड़ी ही लगते। चला, चला जल्दी पीटे ओका। एक मुट्ठी तो नहीं भवा छुनो, का बनावत हिया? एका पीटा पहिले। एका सब पीट डाला, पीट के का निमटा डाला। जौन आटे। दिन भर ये खटिया का तोरा कह दे, ओका बारे नहीं इनके छुनो का बहाऊ बाबा। कार करे खा छुनो का बहाई है। बजड़िए तू पीट सकत हूँ। अरे राम हो, रहाइस नाय बा गरम के मारा। का बताई, 3 दिन से दौड़ दौड़ जात है, एको काम नाहीं होत है। अब आलू सालू कब होने जमा करब, चाहे सर जाए घरे। का बा, आलू ये निकरी? निकरी का, 3 दिन से दौड़ दौड़ जात है, अब नंबरे नहीं आवत है। हाँ। पहले एक लोटा पानी लाओ, रच के पियाई। ए रुक्मिनिया, अरे बाबू, यहाँ पानी ले आओ। अमित बाबू। हाँ, का बात है? कहा तही? हाँ। आखिर ऐसे कई दिन चले? का भा, कौनो बात भे का? अरे बात बहुत यह है। अरे कौन बात यह है? मतलब हमरे कुछ समझ में नहीं आवत है, कुछ हमका कायदे से बतावा, का बात यह है? इतना दिन ऐसन देखी, तोका कुछ समझ में आवत कि नहीं? हमरे सब समझ में आवत है, लेकिन तू का बोलत यह, हमरे इहे ना समझ में आवत है। तोहरे समझ में ना आए, तू बस ये दिन भर खेत गोड़ा है कोने कोने, और तोहरे समझ में कुछ आए हुए ना। अब ये तो आलू निकलवा के रहे, ना निकली, एक तो ही से मूड खराब है घरे में, अब तू और मूड खराब कर दे आलू तू। तो आ जाए भाड़ मा, तोरे आलू से हमसे मतलब परबा, धन चिंता हमरे राते दिन दबा है, ओका नहीं तोरे खबर जा। का है तोका चिंता दबाए, का बात यह है, बतावा हमका। जब कहे रहन कि 5 लाख रुपया देबे हम, हाँ। तो काहे नाहीं दे? अरे तो एक साल के दिन बीत गया, अब कब दइहें वो? जब का मर जाबे तो दइहें? ई बात तो सही कहा दिया, चार जने के सामने हारेन और हर बात कहेन, लेकिन अब इतना दिन होइ कि सुधि साखा कबो ना लेहन कि हाँ, हम कहे रहे कि ना कहे रहे। तू तो लिया आया, अगर हम होइत ना बारात लइके गए होइत तो हम दुल्हनिया ना लइके आइते, तो हम देखा, हमका चार मनई के बीच में बैठे उठे के है, तोका त कतो आवे जाए के नहीं, तोका त ये घरे में देखत है, यही शर्म लिहाज के मारा हम कहे दुआरे पा, केहू के बेइज्जती केहू का करी। बड़ा शर्म वाला बना है तू। ओके, कौनो बात को तोहरा धनी है तू। का करी अब, हमहन के तू धय दपोचे रहा तू, जौन से आई थे, तोहार तो हम समझे नहीं पावत कुछ नहीं। नहीं, तो का फोन करा, फोन कइके उनसे चाहे अगुआ से और चाहे उनके बाप से। अब फोन कइके कह दे, जौन हारे हैं, ओका दे। और हम कुछ नहीं जाने। तू बहुत नाई सुरी बतलात रहत है, तोहरे बहुत दुनिया। चला ठीक है भाई, अब इहो कीन जाए। हाँ, ओका फोन करा जल्दी, 5 लाख रुपया हमको भेजे, हम इनका खियाए ना पाउब भाई, इतना राशन हमरे पास बा ना है। अरे तो का भा, मान लिया, चला अब लड़कियां हैं, अब इनके कौन गलती है, इनके कौन गलती है? अब इनके माई बाप जाने जौन हारे भाग के यहाँ हैं। तो काहे ना काम करत रहती दिन भर, उनका काहे टहल करा, और रोवत ही छुनुक्का बहावत ही, कोई बाल ही खोस हटाओ। हम बाल के खियाओब का जौन बान्हे अब तक? नाही, नाही, तू न खियौबू, हमहू न खियाउब, बात सही आटे, लेकिन अब चला ठीक है, तू घबरा जिन, एकरे बरे हमका भाई जिन डांटा डपटा करा, हम फोन कई के बुलाए देत ही, हाँ नाही जवाब होइ जाए। हाँ, उनका बोलावा। हैं? बोलावा का कुत्त कहाँ का मर जाबे तब दे जइहें का? हाँ, चला ठीक है, हम बोलाए देबे। हेलो। हेलो, समधी। हाँ, राम राम। राम राम भैया, और ठीक है? और सब ठीक है, का करता है? अरे, हम आलू लौटा है अभी, तब घरे में पहुँचते हैं हम। अच्छा, अच्छा, आलू बोए उठी? हाँ, हाँ, बोए उठी। ये बतावा, कुछ सुधिया है? हाँ। हमका नहीं सुध बाटे, का कहे रहा, कुछ हमरे ध्यान नहीं आवत है। अरे, वो है जब बरतिया लइके गा रहे हैं, जौन बतिया चितिया भय रही है। हाँ। 5 लाख रुपया कहे ना रहा, हाँ? हाँ, हाँ। अरे, ध्यान तो ध्यान आइ गया, तो ऐसा ध्यान करा कि हमरो लगे तक पहुँच जाए ना। हाँ, ठीक है, हम थोड़ा मजबूरी में होई के, तबीयत खराब होई के, वहाँ पैसा कौड़ी मांगे करे, कर्जा हमका नहीं मिला। अब भाई देखा, अब हम तोहार मजबूरी कितना दिन तक देखी? हाँ, यार, 3 महीना और गम करा का बात थी। अबे, 3 महीना और गम करी? हाँ, 3 महीना गम करा है, और के चले कहे है, कहे आज 3 महीना के बाद देबे, तो हम कहा, चला ठीक है, 3 महीना तक उनका बता देबे। हम 3 महीनन से यहाँ हमारे पुरखिन मरिया, हमारे कई करम कई डई हैं, पता ही न लागे, इहो जान ले। एक काम करा। ठीक है भाई, अब कौनो जतन का आवत ही, अब हिसाब किताब बनाऊ का आवत ही, अब कहे यहाँ 3 महीने पे, 3 महीने पहले मिल ना पाए। एक काम करा। हाँ। अब छुट्टी में होत घरा चला आवा। चला ठीक है, चला घरा। हाँ, आ जाए, अच्छा। हाँ, आ जा भाई। भाई ना आउबे तो जान ले कि फिर हम खुदे आउब। नाही आउबे, हम चला आउबे। ठीक है, फिर रखी। हाँ, रखा। चला, जय राम जी की। जय राम जी की। सुनील, ए सुनील, आ। हाँ बाबा। समधी फोन करे रहे ने, बेटे के यहाँ चले गया है। बेटे के यहाँ चला, चलते। साइकिल निकाल। हाँ बाबू, चला। चला। बैठा। चला भाई। चला, चला। देर हो। दीदी, ए दीदी। अरे भैया, केस अचानक? नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। केस अचानक, सबका बतउबो ना भय चला आया? अरे, उन्हें तोरे बाबू फोन करे रहेन हैं। हमरे बुढ़ऊ? हाँ। का जनी के था? समधी फोन करे रहेन हैं। हाँ। कहेन चला आया, तू हम चला आवत है। का जनी के था बुलाए हैं। चला ठीक है, आओ पानी वानी पियो फिर आओ। आओ भैया बैठा, बाबू बैठा, बुला के ले आवत हैं बाबू का। बैठा तो है, ठीक है। हाँ, बैठ। बाबू हो। का? कैसे हमरे बाबू हरक बोलाए रहा का? आई गेन का? हाँ, आए हैं। कहाँ बाटेन? वहीं दुआरा बैठा, हम कहे बैठा जाई, फिर बाबू बोलाए लाई, कहे न कि जौन तोरे बाबू बोलाए रहेन हैं। हाँ, बोलाए तो है, चला ठीक है, हम आवत हैं। हाँ, आवा बैठा। चल। जय राम जी की। जय राम समधी। नमस्ते बाबू। खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा, बैठा। बैठा, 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 बैठा। तोरे रच्चा वकील सहूर बाटे, कुछ बिछाए उछाए नहीं सकतू? चली गए बोलावे बाबू, हम कहे कि जाई बोला लाई। तो का हमका तो चला जाए, पहले बिछाए दे के चाहिए, तब ओकरे बाद बैठतन तो जातू बोलावे। अरे ठीक है समधी, कौनो बात नहीं है। चलो, हाँ, वैसे ठीक है। चला, कौनो बात नहीं, जाओ। भैया हरे तो हैं। पानी उनी ले आवा, भैया हरे तो का भैया हरे, कतो अंत से आया, हाँ? हाँ, और बतावा, ठीक ठाक और सब है? ठीक है, बढ़िया है। भले रहा, हाँ? हाँ, एकदम भले। पढ़ाई वढ़ाई का हाल चाल है? ठीक है, सब चलती है। हाँ, पढ़ाई वढ़ाई किहे जाए बढ़िया से। हाँ, अब आजकल पढ़ाई के तो काम बा। तो और बतावा, खेती बाड़ी तो सब ठीक ठाक? हाँ, सब ठीक ठाक है। आलू बोए रहा, आलू बोए दिन। अच्छा, अबे तो हमारे आलू निकरबे नहीं भे। अच्छा, अबे निकरबे नहीं है? 3 दिन से दौड़ दौड़ जात है, पता नहीं सारे कहाँ धई दे यहाँ। और जो जमा करे खोए सारे यहीं चरौरी करेंगे कि ले चला, ले चला। हाँ, हाँ। अब ये समय निकल जात या का करी? ओका सब छोड़ा बाबू, कैसा बरे बुलाया है? वो हम नहीं बुलाए, हम बुलाए हैं। हे बाबू, सुनो तो। एक हाँ परेतिन चली रहा थी। अरे यार, दुआरे आया, कायदे से बोला, परेतिन यहीं जरात है जौन तू। डेरवाए नहीं, देखत नहीं है, इसे आए कि अचानक बोल देही। अब जथा बरे बुलाए हुए हैं। कथरी जी बिछा, ले जाओ, गंदी करे बरे कथरी के हाथ होगा। अच्छा, हमरे भैया बाबू अरे बैठी है, गंदी हो जाए। हाँ, ले जा कथरी धर। अरे नात बात आया, कम से कम थोड़ की हो समझा। चुप रह, बोला ना। तोरा बहुत लाओ बिछावा दीदी। कई दिन कथरी जिन बिछावा ना, धोए के जगह ना, ना लाग बिछावा, बड़ा गंदी करे, बड़ा बहुत तेज यहाँ तो। देख लो भैया। जा बेटिया, ले जा, बाबू, ऐसे ले जा। सब अत्याचार करे थे हमरो। ले जा, रह जा। देख लो तोरे सामने। काहे के नाराज यहाँ इतना समधिन? ई बतावा, इनका लई जाबे कि का करबे? कुछ ओकर उपाय जुगाड़ है कि कौनो नहीं? एकर गलती बतावा, कौन गलती है? बहुत बड़ी गलती है। काम वो सब कुछ करती है, चौका बासन कोयर पाती सब कुछ करती है, खाना पीना बनावती है। अरे, करती है, भगवाने जानता है। ए दे निकुरा छिकरे लागी। इस कई दिन चली? एको दिन न चले, इनका तू लई जा। काहे बरे? लई जा, का शादी ब्याह करे है, लई जा खातिर के करे है? न लई जाबे, जौन हारे रहा, कैसे भूल गया, कैसे बदल गया तू? अरे हम बीमार होइ गए, मजबूरी में का थोड़ा होइ गए, एक जने कहे यहाँ 3 महीना कहे यहाँ तो तोहर रुपया हम देबै। हम 2 रुपया लगाए के इनका ले आए, उ रुपया कतौ से लाए के लाए रहे का? तो हमहू के परेशानी आई गयो, तो ये पर इतना दे पाए का आवत ही पैसवा? जब रुपया लेके आया तब आया इनका लेके। बाबू, इनका लागत तू लेके जा। इनका चुप कराए ले, नहीं पाई ये का धान। तू यार चुप रहबे कि नहीं चुप? होश में हो जाया। बाबू देख ले। ना, चुप मारा, चुप मारा, चुप मारा। तू तनिक ठंडे दिमाग से बात करा, तू तो तू बोले ना फालतू। ले तू खराब तरफ से। जब देखा तू। तोरे एको पैसा के दिमाग नहीं। ना, तोहरे दिमाग बा। हाँ। बाबू ऐसे बात करे के इज्जत, इनके अकल ना है बात करे के, देख ले कैसे बात करे है ना बात से। तो बेइज्जती कर दे दुआरे का, तू जान ले। चुप मार भैया, चुप मार, चुप मार। भैया जानता है, बाबू सीधा है, नहीं फायदा सब उठावत है। हमसे सारा टहल करावत ही, रात रात दिन दिन बजरी करबो न का तो का गद्दा पर रखबे का? बाबू तोहरे मुँह देखी था हम। घर बलावे, सारी टहल करवावत ही, जानत हो तो जौन कभो ना करे, वो करे परत आई। अरे काम हम सब करे यहाँ, हमरे यहाँ का आवल, तोहरे यहाँ कैसे काम नहीं करती यहाँ? काम करे हम ना करत, का बात निकुरवा छी करत ही, तो ऐसे ऐसे नौवत रही है, हम ना बांध पाब, हमसे छत करावत। तू हमेशा लगाए रहत तो और का जोट रोवे न, का करत ही? मेरे जांगर धरा बा, रुपया लगाए के लाए है, करिया है, ये रुपया जौन हारे है, ओकर रुपया दे दे, इनका अपन लेके जा। जौन दिन रुपया दे दे, ओहि दिन तोहर बिटिया लाके अपने घर रख ले। झगड़ा करे बरे बुलाया है का बाबू? बोलत का होती ऐसे? हट जा, हम कहते बाबू कह देता भाई, इनका हम पाँच दे। नहीं, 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 नहीं भैया, कुछ बोले के चाहिए। करे के जरूरत ना है ना भैया, बिटिया तो यहाँ आया, बोला जिन का बात है, ज्यादा ना बोले के चाहिए। का बात बैठा रहो तुम्हारे। अरे बहिनी, ये सब बतावा, हम इतना रुपया महान के लगा के बैठे, और ये हारे रहेन, अब ओकर बात से बदल गए, इनका सुधिन ना बाटे। दहेजे बरे रोवत यहाँ है। सुध यहाँ है हमरे, हम सब ध्यान है, मजबूरी थोड़ा है कि हम बीमार हो गए, 3 महीने को वादा हम ले आए का, 3 महीने में हम पैसा देते हो का? इतने कहे यहाँ, तोहार 5 लाख रुपया, तोहार 5 लाख रुपया हम दे देबे 3 महीने में। अच्छा, ये बताओ अम्मा, का जौन दहेज ना पाए हैं, हमका सताइए का? सारा रात शादी बियाह एक बार होत है, बार बार नहीं होत, एक बार कीन जात है। रात रात ये तो है निकुरा छिकरब लागे ना, रुपया दइ दे, ओकरे बाद तू लावा हमरे घर कइ दे, तब तोहार गुजारा बा भैया, नहीं तो गुजारा ना बा। हम रुपया लाए के अथाक रुपया लगाए, इसे मामूली ना आए। तुहिन बोला बाबू, इनके समझाए रहा कर। अरे यार, केका केका हम बोली, सबको हमरे मुड़वा चाटत हा। तू खुदे डरात रहत है। डरात न रहे, का करी, लड़ाई कैले। एको पैसा के दिमाग ना बा बोले का। अरे रह जाबू, तू तो बहुत परेशान करे रहा तू। चला होए तो देइहैं। तो काहे ना का खरपुर कइ लेते? अरे खरपुर कहे रहे, अब कहा तुम्हारे 3 महीने में हम दे देब। तोका हम कहे है, मोहिस कहे है, जुबान कीमत रखावत है हमरे जुबान। 1 साल हो गया इंतजार। हाँ, 1 साल हो गया, हम मानता है। जब तबीयत खराब होइ गवा, दे नहीं पावत है मौका पे, एक आदमी कहे बा 3 महीना देबै हम। ऐसा है समधी, इनका बहन लियाए जा, जब तोरे रुपया होए तब रुपया बिटिया दूनो लेके आया, तब तो हमारा घर गुजारा होए। बाबू बतावा, इनका समझावा, बताओ गरीब आदमी कहाँ से पैसा दे इतनी जल्दी? भाई अब देखा मलकिन पुरखिन होई यहाँ। अरे मालकिन पुरखिन हो यहाँ, तोहा अलग है, तू डरात रहत है। डराए। हम रुपया लाए है, हम बियाह कौन के मार के रुपया लगाए, बहुत कर्जा काट के लाए है, आखिर हम लोग का हारन काहे बरे? क्या होई गया जब 3 महीना में कहा था दइ देइहैं? चुप रहा, बोला जिन, भाई तोरा घरे हो तब पता लागत तो का, कितना रुपया लगाए है हम, पता है कुछ? इनका लेके जा, हम कुछ ना जाने। ये तोहरे घर के बात है, आपस में। समधिन, इतना बोले के ना चाही का, 3 महीने के वादा हम करे है, तोका देबे हम पैसा, चाहे जहाँ से दी हम लाए के। कुछ नहीं तो इनका लग जा बस। कहते बाबू, कहते अब यहीं लपेट दी इनके, बहुत नहीं बेटवा, नहीं बेटवा, नहीं। हम कह दी ना, इज्जत से चला जा सीधे लेके। बाबू ज्यादा बोल दिया है। झगड़ा ना करे चाही बेटवा। बिटिया खियाँ आया है, कहावत ही नरम बन के रहा परत है। तुहिन समझाए रहा करा बाबू। समझावत तो है तोहरे सामन में, जो समझ में आवे तो जानी। तू खुदे डरपोक है, तोरे ऊपर चढ़ी रहा थी। तू बड़ा तौगर आप है, का कह लेबे? कह देता मैं, मार दी तो। कह देना, उठे जिन करे। अच्छा। सीधा तू उठ जा, भागा, ये अबे, ये क्या आया, जो ना आए बाटी। उनके मुँहे जिन लागा। अबे तू आज पहली बार तो आज साहब बड़ा बा, हमार तो देखा था कितना पूरा खतम होत जात बा। हमका लागत पाए है, तबे तो है बोलती बंद रहत है। के हम? हाँ। तो रहबे का आध घंटा हमका लागत है, तू पाई जाबे। कैसे पाई जाबे? बताओ दा। बाबू हमरे सीधा साधा, हाँ, दीदी हमरे सीधी साधी है, एके मतलब ई थोड़ी आए फायदा उठाई है। अरे तो तू ठंडा नहीं बोला तनिक रत कितना ठीक है। ठंडा न बोला, ओ ठंडा दिया है। तो का करबे, झगड़ा करे आया है? अरे हम तो धई दी देख ला तो भाई। तू मारा बेटवा। लेके चुप मार के जा बस। 3 महीना तो हम कहे है ना। पहुंचा दे। समझे? तू तो दो ना दे, इनका लेके जा। ए, समझे नहीं यार। रुपया, बिटिया दुनो पहुंचौबा तब तो इनका गुजारा है। नहीं तो इनका लेके जा तू, हम समझिन तोहका 3 महीना कहे ये संतोष नहीं करती क्या तू? जब 3 महीने में तोहरा रुपया हो, 3 महीने में तोहर बिटिया हमरे घरे आए। चल बिटिया, तैयार हो। अरे बाबू, हम तो कहते इनके दहेज प्रथा में भाई इनका नाम लिखा दिए, घसीट के लाई जाए, वही नाक रगड़वावे। हाँ, हाँ, जा, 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 उचार खो, उचार ले, लेके जा इनका, भगा यहाँ से। उचार का भाई इजाजत मिल जाए, पाँच दी। हाँ, हाँ, जा। बाप, चल बेटवा। तोहरे मुँह देखी तो बाबू, हम बता अरे तो देते तू हैं। हमार कब तक मुँह देखा था, तू जा भैया, नहीं है झंझट जिन कर, हम हाथ जोड़ते हैं, जा। झंझट ना करना है, हम इनका बताई। चल बेटवा, हाँ। कुल घरों परेशान हो जाइए, जान लेकिन केस करब। जब लाख बाटे ना, उहे उनका हो जाए इनका। बेचारा को उतार ले। चल, चल, 3 लाख, 5 लाख रुपया दे जाए और अपन बिटिया दे जाए। ले, 5 लाख लगत या, हम कहते हैं, अगर केस कर दे, तो 5 लाख तो मिले। ओ, कुछ ना कर पाई है। तो ही ना आगे जाओ। हाँ, चले जाओ, हम देख ले। ले, फिर पर देखू। नहीं, पानी लाओ, पीता हो। ले। तू कहे लाओ दिया पानी, अम्मी? गई नइहरे। नइहरे? हाँ। बिना हमसे पूछेन? हम खुदा बहिया दिन उनका। आ, तू काहे बहिया दो? अरे बहिया दिन बात होत है, उनका कहे रहे रुपया दे के बियाह में कहे रहे कि 5 लाख रुपया देबे। अब आज साल भे होइ गया, अबे नावे जस ना लेता। तो हम कहा थे तोहका कितना कमी है, देख 50,000 के महीना हम खुदे उठावत ही। देखा बेटवा, बात के बात होत है, बात केहे रहे तो बात से बदल गए। ये बारे हम कहे तू आपन बिटिया ले जा, या तो 5 लाख रुपया दे जाबे तो जौन आटे उनका रखब। लेकिन तोहका ऐसा ना करे रहन, कहीं सब मरत जरत रहन, पैसा बरे भैया देन, तोहका समझे के चाहिए सब। समझत ही बेटवा, मगर ई बात, ई देखा वो बात केहे रहन ना, बात होत है एक ही दुई। का करी जाए, हम लिया आई का? नहीं। ना लिया आई? नहीं। अबे लिया आवे के नहीं बा भाई। तो खाना पीना सब तुहिन करबू? हम बने खिया ले भाई। तो चला ठीक है, जब तकलीफ हो लगे बनवा खिया तो बताओ, हम जाब लिया जाओ। हाँ, चला ठीक है। राजा धारा पानी चाहिए ना पियब।